नहीं। नहीं तो हम परेशान बहुत परेशान है तोहर हम। चलो, हमारे साथ बने रहो, देखो अभी क्या करते हैं। महाराज, ई भभूति हुए, एका हम देखावा सुनावा रहा, वह कंडेलगंज के आगे एक जने के यहाँ उतारन पुतारन करावा रहा, तो वो कहिन रहा कि ई भभूतिया जेके कोई के आगे पीछे ना होई, तेके मुड़वा पर छोड़ दिहो, तो सही होइ जइहो। तो लाओ पंडित महाराज, हम तोहरे मुड़वा पे यहाँ छोड़ देई। पर छोड़ देई। रुको, रुको। ए, 5-6 दिन से वो धरे रहन भभूतिया, तो कहते हैं कोई के रे आगे पीछे न हो। हाँ, तो तू पे छोड़। ना हो ये तो छोड़ दे, तो छोड़ मिले हो आज। हाँ, तो ये छोड़ दे। तो तनी के मुड़वा पर छोड़ दे, ठिकाई दी पंडित महाराज, दसन हजार के दवाई कराई डाला है, ठिकाना नहीं। नहीं तो हम परेशान है, तो परेशान है, तोहर हम पैलगी करी, नहीं, नहीं, पैलगी मुड़वा पर छोड़ दे। पैलगी नहीं तो क्या बात है भैया? तनी के मुड़वा हम छोड़ दे, हम ठिकाई जाई पंडित महाराज। गलत बात ना, बता दी। हम।